अरे बदल गई दुनिया, अरे बदल गई दुनिया, हे नेहरू चाचा, बदल गई दुनिया। हे बदल गई दुनिया, बदल गई दुनिया, हे नेहरू चाचा, बदल गई दुनिया। चप्पल चमारिन पहिरे संडिल धोबिनिया। बाबा। हाँ चेला। अबे पेला जाबा। गुरु महाराज। जी चेले। शुरू कीन जाए फिर, हैं? हाँ, शुरू किया जाए चेले। मनोरंजन। कुछ ना कुछ होना चाहिए। अरे बदल गई दुनिया, अरे बदल गई दुनिया, हे नेहरू चाचा, बदल गई दुनिया। हे बदल गई दुनिया, बदल गई दुनिया, हे नेहरू चाचा, बदल गई दुनिया। चप्पल चमारिन पहिरे संडिल धोबिनिया। चप्पल चमारिन पहिरे संडिल धोबिनिया। इंग्लिश मा बात करे जात कई नटिनिया। हे नेहरू चाचा, बदली गई दुनिया। ए बदली गई दुनिया, बदली गई दुनिया, हे नेहरू चाचा, बदली गई दुनिया। ए तेरी ने तुअर कुअलू चले अरे बंगा। गुरुजी। जी चेले। अरे हमका बलावे, अरे तुहका बलावे, पिपरा तरा ठाड़ भूत हमका बलावे। गुरु महाराज। जी चेले। गाना बजाना बंद होइ गया। हाँ चेले। आज वही गौना में देखा था, गौना दसा मनवाला। हाँ चेले। आज वहाँ भंडारा बाय। हाँ। चोर नौता खाए चल के। बेगन नेवता हमरे घरे केहू देहे आए के दे, तब्बे हम जाब, नहीं केहू के बेगन नेवता हम नेवता खाए नहीं जातन। कवन देवता? नेवता, नेवता, नेवता। कवन देवता? अरे बहिरा सारे, नेवता, नेवता, बहिरा सारे, बहिरू तो सुनात नहीं बहिरा। अरे कवन देवता, ब्रह्मा की विष्णु? अबे साले। बहिरा सारे, नेवता, नेवता। अच्छा, अच्छा, नौता, नौता, हाँ, हाँ, ठीक, ठीक। गुरु महाराज। हाँ, चले। चलो, बिना नौता चला जाए, खाया हो जाए, चला जाए। बिना निमंत्रण हम कहूँ जाता नहीं, खाए चला। कवन जंतर? जनता नहीं, बिना निमंत्रण कहूँ खाए नहीं जाता ना। जंतर पहिर के जात हो, हर जगह तोहे भूते प्रेत मिलत ही। जनता नहीं सारे बहिरा, निमंत्रण, निमंत्रण। हम केहू के बगैर बुलाए, हम केहू के खाए नहीं जाई। बिना बनाए खाए नहीं जाते हो। जाओ सारे बहिर। अरे हम अहिर नहीं, हम पासी, वही बगल मार छतरी, बनगा डाल मारी थी। अच्छा सुन चेला। हाँ। कुछ खाए पिए के जुगाड़ कर, भूख लागी है। आड़ करी का, कुल्ला करबो का? सारे बहिर। हम अहिर ना हो, हम पासी होई। अरे सारे बहिरा, हमरे बहुत जोर भूख लाग गया, कुछ खाए पिए के जुगाड़ कर, जुगाड़। हम सुना नहीं का कहे हो। अरे सारे बहिरा, हमरे भूख लाग गया बहुत जोर, जा कुछ लाओ खाए पिए के जुगाड़, वो भूख के मारा मरा जाता। अच्छा, यस कहो कि भूख लागी है? हाँ, सारे बहिरा। एक बात बताई, ये कहूँ ना आमो जामुन नहीं दिखात है जंगले में, का तोहे खवाई हम? अबे अरे साले। हम आंधर लूल आन, हमें कुछ दिखाते नहीं, कुछ लेबो, हमें कुछ पता थोड़ो लागत क्या है, बोला जाओ लाओ, भूख लाग गया है। गुरु महाराज। हाँ। जात हन, कौनो का इंतजाम करबे करब हम। जात हो, जल्दी आयो, जल्दी खाब। हरदी खाबो? अबे साले। हाँ सारे बहिरा, जल्दी, जल्दी। अच्छा, जल्दी हो आए। हाँ, जल्दी आयो। ठीक है, तू 1 घंटा बैठो, हम 2 घंटा में आवत हन, तोरे खा के इंतजाम कर देब हम। ठीक है? 1 घंटा बैठी, तू 2 घंटा में आवत। हाँ। जाओ। लेके आवत हन तोहार जुगाड़ हम। ए लूले। हाँ भैया, उठे। बाबा के लगा चलबो? हाँ, चलो। चलो। चलो यार, कुछ मांग लूंग लिया है, कह दी, कह दियो बाबा, कुछ दवाई पानी ठिकाई जावा जाए, ना ऐसे रह जावा जाए। अरे बाबा, दवाई पानी थोड़ो दिया थी बाबा, अरे, बीरा भभूत दिया थी। अरे बीरे भभूत ले लीन जाए, दवाई तो। सारे दवाई मांगा था बाबा, सारे ओझाई करा थी, दवाई दिया थी। अरे ओझाइये कह दिया, ठिकाई दे जावा जाए। हाँ, तो ओझाइये करबे करी, दवाई मांगा था, जान पता हुआ हमरे। अरे तो का करा जाए, अब मुँह टेढ़ है, साफ आवाज नहीं आवत कब्बो कब्बो। अरे तो मुँह टेढ़ है, हमार हाथे के नहीं पता लागत है का। ये हमरे गोड़े की हाल यार, केउ देखते नहीं। भैया लूले। हाँ भैया टेढ़े। कितना दिन होइगा, मैं एको पैर ठिकान नहीं। दुनू पैरवा गड़बड़ है, हो गया। नहीं, पैरवा तो एक ही थोड़ा खराब है। हाँ। लेकिन अब हम दवाइया काम नहीं करते हैं ना, ओझइये काम करती है। ए लूले। गड़बड़ा लंगड़ा लूले। पैरवा से आओ, कैसे यार? अरे ए लूले। भैया, जो अकवा छोट बड़ा होइगा, बाद का करी हम? लूले। हाँ भैया। ये गेले ओझा हैं। कहाँ भाई? जाने लूले। हाँ भैया टेढ़े। पतलपुर गांव में एक ठी ओझा है। अबे साले। सुने है गौना के यार, लेकिन नाम है नहीं पता है। झगरू ओझा। झगरू ओझा? हाँ। अरे, ओसे बढ़िया तो के छटकना बा। और झगरू ओझा के पास एक ठी चेला है। हाँ, वो बढ़िया काम नाम है लल्लन पाठक। लल्लन पाठक? हाँ। नटवा हो? अरे एकदम सार नटवा, वही सही जगह गयो। हाँ। खाली सारे 10-20 कमीशन देहो। सार झगरुआ जाने न पावे। बबवा जान जे सारे तो और लूला लंगड़ा कइ दी हमें तो। चलो फिर बतायो ना यार, वो हाँ। समझा। हमें तो सारी दुनिया जानती है। हाँ भैया, मोटड़े। कि मुंडी कांपत या हाथों कांपत है, कुछ ही कहा तो आदमी गलते समझत है। तू दू जने खाली, ए लंगड़ू। हाँ भैया। तू होशियार रहो, 10-20 कमीशन दे दे ओका। चलो। अरे हम कह जेबी हम रुपये भरे हम। का नाम बताएं? हाँ, एकदम तैयारी से हम भैया। का नाम बताएं? नहीं, नहीं, चेलवा सारे गए। नटवा। अबे साले। अरे लल्लन पाठक। हाँ, लल्लन पाठक। बड़ा होशियार रहो, बहुत गलत कह दी, सारी जिंदगी वैसे भोगबो। नहीं यार, होशियार रहो। ए लंगड़ू। हाँ भैया। अरे होशियारे रहो, एकदम होशियार। कभी टंगिया सारे ऐसे भैया, चलू काबिल न रहिया, वो बैसाखी लाओ परे तोरे ताए। अबे साले। चलो देखा जाए भाई, अब तो बाबा के लगे। बाबा। हाँ चेला। अबे पेला जाबा। चेला, हम काहे जाबे पेला? मुर्गा मछली दारू वारू नहीं पिए के मिलता, दिमाग है खराब होता है। अबे साले। सावन चलता है बाबा, सावन चलता है चेला। बाबा होई हम तोहार, तू हमार चेला हो, हम तोहार गुरु होई। बोला सावन चलता है बच्चा, इसमें कुछ खाया पिया नहीं जाता, मुर्गा मछली दारू अंडा बकरा खावा नहीं जात। और साधु संतों में ये अच्छा सब नहीं लागत बेटा। ना बच्चे, बामनो सार बड़ा हरामी है, मुर्गा मछली खाने नहीं देता है। अब्बा जंगल में जौन छकड़ी चटिया, जा पकड़ लो, पेल बहाओ। ना बच्चे, अब्बे कौनो मेहरारू आवे, हाथ पकड़ के देखन लागे, और कहाँ जाओ, एक मटका पानी भर लाओ, चला जाते हैं हम, आऊ बाबा के पेल के बहा दियब, राजगद्दी हम ले लियब। अबे साले। और मेहरारू मिठाई लावतिन, वही मना दियब जहर, खाई लिए भूखी वाली बहू ना। बाबा। हाँ चेला। हमें लिए मन करा। काओ? भगवान के नाव। अच्छा, भगवान का नाव लेके मन कहता है? हाँ। कैसे लेबो, बताओ? भजन वजन सुनाओ कुछ। अच्छा, अच्छा, भजन सुनबो? हाँ। सुनाई? सुनाई? हाँ। मादरचोद, हमें लागत है बाबा एक नंबर के छिनरा बाटे। कहत है भगवान के नाव लेकर, ये बुढ़ी वाले बाबा को बहुत उल्टा सोचत हैं। बाबा। हाँ बच्चा चेला। अब जावा पेला। काहे का बच्चा? गाना सुनाते हो? हाँ बच्चा, गाना सुनाओ, तुम्हें काहे परेशान है? भजन तुरंत सुनाएंगे, अवश्य सुनाएंगे। गुरुदेव उपाय तुम बतलाओ, वाह, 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 वाह। जिससे सिंहासन बच जाए, हो भंग तपस्या नारद की, बस यही उपाय किया जाए। चेले। हाँ बाबा। हम तो भजन सुनाए चेले। हाँ बाबा। अब हमारा दिल कर रहा है तुमसे भी सुनना चाहता हूँ, एक सुनाओ भजन बढ़िया सा। हाँ बाबा, हाँ। हाँ, सुनाओ। आधी आधी रातिया के बाबा मांगे पानी, बाबा के भगवती बहनी लेके दौरी कन्या। वाह, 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 चेले, वाह। वाह, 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 चेले, वाह, वाह। चेले। हाँ बाबा। आजकल कुछ मिल नहीं रहा है खाने पीने को, कोई आ नहीं रहा अपने पास दर्शन के लिए, आता कुछ चढ़ाता, दान दक्षिणा मिलता, तो हमारी तुम्हारी खर्चा चलती, रोजी रोटी चलती है बेटा। अबे साले। हाँ बाबा। काव कीन जाए, कोई उपाय किया जाए, आजकल कुछ मिल नहीं रहा है। बाबा हरे का करें, बैठा है शांत, का करी? बाबा, थोड़ा देर और देख लियो। हाँ, अपने तंत्र मंत्र के उपयोग करो। हाँ, लाओ, आज देखी कुछ कहूँ भेजी जाए माता जी के आशीर्वाद। वो लाओ, वह लाओ, का चक्कुया बड़कनी। हाँ, उठाओ चक्कुया, हाँ, लाओ दियो। अबे साले। छू काली कलकत्ते वाली, बचन न जाए खाली, मार दे मंतर, आए जा जंतर। छू काली कलकत्ते वाली। चेले, मंतर मारो इस पे। हाँ, जाओ आप लेकर आओ हमारे पास कुछ, हाँ, खर्चा पानी खाने पीने का हो। जय माँ काली, जाओ, स्वाहा। ए लंगड़े। हाँ भैया मोटरे। बाबा कुटिया देखात है कहूँ? हाँ, बस आगे चलो, बहावे वाला है। टेढ़ू, ए लूले। हाँ भैया। बाबा कुटियावा देखबो? हाँ, देखात है, अगवा उबो। अगवा चलो भैया, अगवा चलबो तो आए। तो देखात नहीं है, आसमान लखा थे। का करबो लूले? तनी खान के अपन लावत आई तब्बो है। लूले। हाँ भैया मुट्ठे। बाबा देखात है। हाँ, आ गयो भाई, पाँ लगी बाबा। प्रणाम बाबा। अरे बाबा, लागत गोड़वा फूट गवा भाई। बेटा, गोड़वा नहीं बच्चा, हमार खुदे फूट गया, तो गोड़वा परिवार। अरे दादा रे, चेला। बाबा। बहुत दर्द है चेले, इसका कुछ उपाय। ए लूले। ए बाबा। लूले। एक ही कहना है, एक ही गणती अड़ा बा, एक ही ए लंगड़ा। हाँ भैया, क्या बात है भैया? ए लूले। अरे भा, उठे नहीं मिलता हो। खोपड़ी तोड़। यहाँ कहाँ चला आयो भाई तू? अरे लंगड़े, बाबा हेरत हेरत आए। अरे चलो बाबा, हुआँ बाटे यार। अरे लंगड़े। उठा भाई, गिराए दे हम इनका। उठो, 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 उठो। लागत है कोनो गोड़वा टूट गए हमार। अबे साले। अरे लंगड़े, हमें बाबा के लगे ले चलो खाली बस तू यार। उठो, उठो। लुलवा रहा अपने सथवा, ऊ कहाँ गा? लुलवा सार गिर गवा हुईं। चेला। रुक जा, गोड़वा पर। सारे के चेला, ये सब कहाँ से आए हैं? मतलब के लेके हाँ? का हुआ बच्चा? बाबा प्रणाम। आयुष्मान भव, आयुष्मान भव। चेला, प्रणाम बाबा। प्रणाम। का समस्या है बच्चा, क्यों कांप रहे हो तुम? समस्या यही है बाबा। हाँ। समस्या का हल निकालो। अरे बतौबो। वही रड़ुए यही बाबा। बियाह करबे हो? अरे बिल्कुल बाबा, बस एक लूला है मेरे साथ, एक लंगड़ा है, एक हम ही। तो तीनों मेहररुआ चाही कि एक्कै का? अरे बाबा, तीनों जने के एक एक चाही। अबे साले। तीनों जने के एक एक ठो चाही? हाँ। चेला। हाँ बाबा। आपन भविष्यवाणी देख के बताओ। ए लंगड़ा। हाँ बाबा। लुलवा। हाँ, चढ़ुआ। बाबा अपने काम में बिजी हैं, तो चेलवा पास जा। चेलवा काम ही रहे। बाबा तो सारा आधा छिनरा लागत बा हमें। अबे साले। बाबा जी, भविष्यवाणी मिल गई। ठीक है बेटा। बच्चा, आप तीनों आदमी आए हो, आप लोगों की शादी नहीं हो रही है। हाँ बाबा। नहीं हो रही बाबा। आप लोग रणवा सम्मेलन से आए हो, हाँ? एकदम। रणवा सम्मेलन से आए हो। हाँ। आप लोगों को मेहरारू चाहिए, लपकौआ झपकौआ। बस बाबा, बस, बस। ओ, काली माई, दुर्गा माई, खप्पर वाली, ढेला माई, कहाँ हो? पूरे जिला का, पिलाई नगरी का, दुर्गा माई, खप्पर है आप। मैं चेलन का ठीक करो, सारे। गड़बड़ हो गया है। ए, छू काली कलकत्ता वाली, बचन न जाए खाली। अरे गा बा लंगड़ावा। लुलवा कहूँ चला जा सारे, बाबा छिनारा लागत बा। अरे लंगड़ावा गा बा, ऊ पलजुआवत है यार। अरे कहूँ चला जा। दुर्गा माई, इनका ठीक करो। जाई महू। इनका ठीक करो, इनका ठीक करो, इनका ठीक करो, इनका ठीक करो, इनका ठीक करो। लाओ हाथ देखिए बच्चा। आपके हाथे मा। काली कलकत्ते वाली, वाला जा, काली माई, दुर्गा माई, खप्पर वाली, काली माई, दुर्गा माई, छुआ, छुआ। शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो। बाबा। हाँ बच्चा। या! कच्ची, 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 ये क्या हो रहा? हट, काली कलकत्ता वाली, वाला अच्छा खाई। तुम ऐसा करो बेटा, बोलो हमारे बाबा। चेले से मिल लो, हमारा चेला तुम्हें बताएगा, वो काम तुम्हें करना पड़ेगा। उसके पास सारा रात में तुम्हें रुकना हैगा, वो चेला हमारी आपकी दवा करेगा रात में, तब आप ठीक हो जाओगे, हमारा आशीर्वाद है। जाओ बेटा, हाँ बाबा। कल्याण हो जाओ। ए बाबा। हाँ। रात में कौन दवाई हो? अबे साले। चेला हमारा रात में दवा देता है, दिन में दवा देता नहीं। सबके सामने हमारा चेला दवा नहीं देता, वो केवल रात में दवा देता है बस, केवल रात में, वो भी 12 बजे, ना 1 मिनट आगे ना पीछे। आप जाइए, हमारे चेले से मिलिए, अब दूसरे मुलाजिम को देखता हूँ, आप लोग चलिए इधर ही बारी बारी। लंगड़ा। आप इतना ठीक होइगा हो बेटा। हाँ बाबा। तुम हमारे चेले के पास तक का तुम जा सकते हो। तुम्हारे अंदर अभी हमारी शक्ति, हमारे चेले की शक्ति समा रही है, धीरे धीरे आप ठीक होगे। आप जाइए हमारे चेले के पास, आज रात 12 बजे तक उसके पास रुकिए, आपकी दवा वो करेगा। आप जाइए उसके पास, आप अकेले जा सकते हैं, किसी का सहारा नहीं लेना है आपको। बाबा, थोड़ा थोड़ा लागत है। साले। हाँ, हाँ, अभी ठीक हो गए। अभी रात में जब रुकोगे, चेला हमारा एकदम दवा करेगा, तो पूरे एकदम टन हो जाओगे। आप जाइए। बाबा प्रणाम। खुश रहो बच्चा, क्या समस्या है? बाबा, एक समस्या है बा, हम एक पैरे से चोटाइ गा हन। अबे साले। जौन है, चल नहीं पाई तहन। के तोड़ ले गोड़ हाथ। बाबा, गा रहन जौन है जंगले, वहाँ अमरूद खाए, अब सोच गिर पड़न, तब से चली। बाबा, तोहरे बाबा के ऊपर तो नहीं विश्वास, मैं तोरे गुरु के ऊपर, तोहरे ऊपर विश्वास है, जवन बताए देबो वह करबे। जा वही जंगले में पेंसिल लेता हूँ बड़ा, वही गोलियां सूखा ले उठा ले बस। अच्छा, यक्के गोली कि दुई गोली? यक्के। यक्के? चलो ठीक है बाबा। प्रणाम बाबा। अच्छा, हमारा फोड़ डाले तू। बाबा पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। का समस्या है बच्चा? हथवा नहीं ना बाबा, कबा टूट गया बा। अरे चोद, हथवा पीछे गड़िया में आइले हो का? नहीं बाबा, टूट गया बा। कहाँ गा रहे हो? अरे आवत रहे नहीं तोहन से मिले, टूट गया था। अच्छा। हाँ, तोरे गुरु के लगे गा रहे, उनके तो हमें विश्वास नहीं ना यार। तू सही से बतायो। सही बताई थी, जाओ वही जंगल में पेंसिल लेता हूँ, बड़ा गोली ऐसा खाए लो बस। Pencil, pencil? हाँ। ठीक है, ठीक। जाई? जा। पाए लागी। ये कैसे झटका होता है रे तैं? पाए लागी बाबा। खुश रहा। का बाबा? कैसे झटका होता है तैं? झटका नहीं आवत है बाबा, गा रहे धान लगावे खेते में। हाँ? और लगाए रहे जवान करंट। हाँ। अबे साले। बाबा बस पेल दिए बहन साहब। मादर चोद, वहाँ करंटों का करते रहो, गांड मरुआ होते तो का? अरे बाबा, मरावे नहीं गा रहे हुआँ। हाँ। धान लगावे गा रहे। एक ठी तोरन जैसा एक ठी के धारा रहा था, आज छदरी। कही एक छू अब आसमान नजर आए, बस वही छू लहन तैसे सारू हमें खिलाए बा। मामला गड़बड़ हुइया। कैसे बाबा? जौन तोहरे साथे दुई जना और उनका बुला के लेके आओ तो। का होइगा? पहले तू अपने चेलन के बुलाओ। बुलाई? हाँ। ए लूले, लंगड़े। अबे साले। ए लूले। ए आओ। जौन तू का इतनी बड़ी दवाई नहीं बताई रहन। हाँ बाबा। ओका एक ठे अंधारे खवा जाओ और तू सबेरे ठीक हो जाओ, अंधारे ठीक हो जाए। ठीक हो जाओ बाबा। बाबा। हाँ, हाँ, हमारा आशीर्वाद है। का लागी बाबा? का लागी, जाओ सब। ठीक बाबा, ठीक। जाई बाबा। जाओ। ठीक हो जाओ ना। हाँ, ठीक। ए लुलवा लंगड़ा। हाँ। चल सवेरे सावा हुए बैठ। जाओ सारे, अंड वंड बता दिन भाई, मर जाबो तब ठीक रहे। चलो भैया। मिला नहीं हो दवैया वहीं। का लूले? हाँ भैया। देखान दवैया नहीं देखान? या मिली भाई एक ठवर। का जनी यही तो ना कहत रहा। सवेरे सेरा जाता है। तीन ठवर बताए रहा। हाँ तो लूला लंगड़ा हो। अबे साले। तीन ही ठवर मिलबो भे भाई हुआँ। चलो फिर। यही के लेके चलो। अंधारा चलो। थारे खेरा जा, अंधारा खेरा पर आए हो। हाँ। भैया लंगड़ा। हाँ भैया। कहूँ देखात है तू? हाँ, लागत है, अपने बैठा बा, तो देखी तो बैठा थोड़ा हमारा हुआ। लूले। हाँ भैया। अबे तू तो देखबो सही से। हमें लागत है केहू बैठा जरूर है जो। चलो। अंधारा आए भाई, हमें लागत है। अबे साले। बजावत तो है कुछ, देखो। आइ गयो भैया। हाँ। अरे पेटवा में चूहा कूदत कूदत करुआई डाइन है, परे परे इंतजार कर, रास्ता निहार निहार 30 जून होइ गए भैया। भैया लंगड़ा। हाँ भैया। हमें लागत है कि सारे केहू छोड़ के गवा है। हाँ। का पता तो है नहीं। केहू नहीं पता। चलो मऊ तुमका खवा दीन जाए। हाँ, लागत भुखानो बाई। हाँ। भैया लंगड़ा। अबे साले। का दियो खवाए अब। हाँ, लियो भैया। अंधरा आए? हाँ, अंधरा आए यार। भैया, कहाँ बाय? हाँ, लियो भाई, लियो। लाओ भैया, भूख लागी है। ई का भाई, ईंट से गोबर यार। गुलाब जामुन ही आए। सारे बहिरा तुम्हें कहन एक नाम कहन खा गलाओ, तू ले आओ गोबर खवा दो बहिरो। अरे गुलाब जामुन आए। जामुन है, गुलाब जामुन। बहुत जने भैया बोलत हो। हाँ भैया, लावा ही दवाई। कस दवाई यार भैया? नहीं मूसे उसे दवाई दो, खाई लियो, मर जाई। नहीं भाई, का लियो, खाई लियो, तू ठीक होइ जाओ, हमहू सब ठीक होइ जाई। हाँ? हाँ। लाओ भैया, तू तो भाई लूले लंगड़ा हमें लागत हो। हाँ, सही पकड़े हो भाई। ये का भाई? तो जैसे गोबर आया। अबे साले। हाँ। हमें लागत है, अखिया कुछ हमारे कुछ फर्क मारत है। हाँ भैया। ओ तेरी। तोरा सही होइगा? तू तो दिखाई ला, हो सही होइगा। भैया जय राम। भैया जय राम, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। जय जय राम, जय जय राम, जय जय राम।